नहीं छीने। ए, ए, देखा यार। इधर सुना, जल्दी ले आवा। ले आवा, देखा। एको टेंडा नाहीं छोड़े के बा, चाहे गेहूं क होए, चाहे आलू क होए, चाहे लहसुन हो, चाहे धनिया हो, चाहे प्याज हो। बियाह टेंट। ए, बियाह टेंट ना, टेंडा, ई दवाइया छिड़कई वाला। तू कहता टेंट लगिल रहे ना? कानी दवाई की अपन इलाज करा लेते, समझे नहीं? पैसवा देते ही ना है तब का? पैसवा? हाँ। अबहे जौन पउबा वही ले लिया, समझे नहीं? हाँ। ठीक है? और जेकर गेहूं ना जामत रहे, उ दवाई छिड़के वाली बा, झूठ बोल के कह दे ना जामा है, बतावा दवाई छिड़क जाम गया गेहूं तोहार। ठीक? अब जेकर सरसों ना मोटवार होत रहा है, पतरवा कह दे। नहीं, कह दे भाई, सारे मोटवार हो जाए। पैसवा ले मतलब बा, दवाइया छीट दे, जर जाए। मर जाए? जर जाए, मर ना जाए, जर जाए। जर जाए। चला जल्दी, चला, चला। चला। तू यहाँ सुना, तू चला है, हम तनी पेशाब के आवत है, हाँ? ठीक है? तू चलत रहा। अच्छा। हाँ, वो अलुइया में उनके। ठीक, ठीक। हाँ, तू चला, हम आवत है पेशाब करके। पेशाब कर ले सारे के, पेशाब कर ले, बहुत तेज लगी बाटे। हाँ, एका सारे कहे रे बहिरा की। कहाँ गए ठेकेदार, देखाते ही ना है, का बताई, दवाई छिड़कावे रहा। ठेकेदार है का? चलिए ले सुनो दो, ये बातें करी लागे ठेकेदार है लागे। ए ठेकेदार, रुका, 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 जाई बात पहले। अरे ये है ठंडिया में पेशाबो ना जल्दी उतरत ए ठेकेदार, ए ठेकेदार। का? ये देखा तो है ना, तू देखा तो है ठेकेदार, है ठेकेदार। को दो समझ में आवा, हम का कर दे पेशाबो, अरे ठीक है। हम जानते का तो पेशाब कर दे, तो ऐसे मोबाइल देखा ही चाहे ना झाँके। रुकन झाँकी। देखा ही चाहे कि ठेकेदार का करते हैं, का नाहीं करते हैं। चला, मैं लहसुन दवाई छिड़के भी ठीक है। तो लहसुन में छिड़के एक बार ही हमार पेशाब रुक गए, का बताई, तू समझ ना यार, ठंडी में लहसुन दवाई छिड़के बा। हाँ, लहसुन दवाई छिड़के बा। मोटात ना आए बा कि जामत ना आए बाटे? मोटात ना आए। ठीक है, देख ना। हाँ, तो ठीक है, लेकिन मतलब लहसुन तो मोटात ना आए कि जामत ना आए बाटे? हाँ, बता दो, मोटात बा, मोटात बा, वो तो ठीक है, तू लेते ले। हाँ, ठीक है, हम आए ले, तू देखे ना रे धनवा वाले में। लगत है, ठीक है, ना लगत है। उ सारा ना लगत रहे, कबत है, ज्यादा रहे। चलो। हाँ? चलो, तो आज लहसुन दे हाँ, चला, चला। हाँ। अरे देखा वो लौंडवा हमार, इधर सुना। हाँ। कहाँ तक खेतवा बताई दे, अब तू जा पैसा लेके आओ, मैं छिटवाई देबे। तू जोन बांस ओस बांधा भूल वाला है, देखबे। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है, वो हुआ का, हुआ कहती है। हाँ, हाँ, वो कहती है। अच्छा, वो जो खेतवा देखा था का? हाँ, हाँ, जो है, देखा दो यार। अच्छा, वो, तो ठीक है, उग्गा बाटे, हम तो छिटवाई देब, ठीक है? तू जा पैसा लेके आवा, हाँ? पैसा दे पहले। अरे तब से तो छिटवावत रहा, तो पैसा लेके वो ना। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, तो उधर कहाँ है? उधर घर बात है। हाँ, ठीक है, ऐसे चले जाओ। हाँ, जा, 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 जा। पैसा शुरू देख जा। हाँ, जा, चला फिर, चला। का बताई? ना, सारे पातर, पातर मिलल बा नहीं। हाँ, यस, यहाँ ला, ला, यहाँ। तुम्हारा था का? हाँ, हियाँ आवा। तू यहाँ का करे आया? का करन ना है? हाँ। चला, आर्डर में तू कहाँ रहा तक के? जाते तो रहे छिड़काई। छिड़काई जाते रहे, सुना, आर्डर मिला बाटे। कहाँ के? दवाई लगने वाला? लगने के ना, टेंटे मामा फोड़ दे घुटने। आर्डर मिला, लहसुनवा में छिड़के करे। अच्छा। देखी मिली रहन भौजाई, हाँ। उनके लहसुनवा मोटात ना, बढ़त ना बाटे। अच्छा। और जामा कम बाटे। हाँ। हाँ। घास उस मरे जामी बाटे, चलता उनका तनी छीट देता, जाम जाते बढ़िया से। चलो, तब लहसुन छीट देता। हाँ, चल, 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 लहसुन चलावा। चल, आवा। आवा। चला। ए, एकदम अरे, उछाल के ना, मतलब, हिल जा, छीटा। है, खोल निकाला। मशीन? हाँ। ला। मशीन से, अब चल, बटन दाबा तो यहाँ। हाँ। आराम से छीटा, पेड़े, पेड़े पे ना। हाँ, हाँ। यहाँ आवा, इधर से। हाँ, हुआ ऐसे ऐसे, ना, हाँ, ऐसे ऐसे छीटा। ना, ऐसे मारा, ऐसे, ऐसे ना, ऐसे, ऐसे। हाँ, ऐसे, ऐसे नहीं। हाँ, ऐसे, ऐसे। आ, सारे। ए, ऐसे नहीं। हाँ। अरे, ऐसे, ऐसे। अब हम कट गया। ए, ये का है? ये का है? ये का है? एक चालू कर तुम। हाँ, चालू कर दे। ऐसे? हम बताओ तो गाइस। हाँ। चालू हो गया? हाँ। एक दाब के? हाँ। ऐसे, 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 ऐसे। हाँ, हाँ। ऐसे, ऐसे ना? हाँ, हाँ। ऐसे, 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 ऐसे हाँ, छीटा ना? बस समझदारी हाँ। होगी, हाँ। ठीक? बंद करा। हाँ, सब, या बटन बा, ऐसे दाब लो का, ये ललकी हाँ। वाली है। हाँ, बा। ऐसे, हाँ, दाबा। हाँ। अब ऐसे बंद कर लो का ना? तनके छिड़के, हाँ, जइया हाँ। भौजी जोन लहसुन आई ना की, हाँ। घास जइया कम जामई, हाँ, हाँ। जइया फिर से जामी जाए, फिर छींटे मिले, फिर पैसा मिले ना। हाँ। हल्का हल्का दवाई छिड़के, चला, तो चला। छिड़कत रहा, तब से हम जाए कहूँ घूम के खेतवा में, एक आध दो ठी आडर पकड़ ली। ठीक बा। आलू सालू का? ऐसे नहीं, ऐसे। हाँ, बस, बस, हाँ, ऐसे, हाँ। ऐसे। तू छिड़क मार दे, हाँ? हाँ, जा, जा, जा। मार दे बात, पूरा भौजी जराए दे फिर। हाँ, ए, हाँ, यही कुल आँखी में आवत है। आ भैया, का बो? आयो रे माँ। का है? भैया, दवाई छिड़कत है का? नाही, दवाई पियावत है। का पियावत है? आयो रे माँ। आप ठेकेदार कहाँ गए? ठेकेदार हमार गा है ना, उनका तो ऑर्डर देखाई गए है। अच्छा, तो कहाँ तो चलता हमारा तने अलुइया में छीट देता ना। ना, ये मैं इनका ऑर्डर ले, तोहरा आलू में कहाँ जाई? समझा? तो ठेकेदार कितना देत हन तोका? दिन भर के, यार, ये चीज झूठ बोल दी का? दिन भर 400 देत हन। 400 देत हन? हाँ। तो इधर सुना, हम तोका 800 देबै। चलता चोराई के हमरे अलुइया में छीट देता। अपने ठेकेदार बतावा जिन, ऊपरी कमाई कइ लेबा। बिना ऊपरी कमाए कुछ होए का? चोराई चलता हमें कम छीट देता हम चबक के। अब बताइ दिए, कह दिए, हाँ, छीटे है। हाँ, हो, तू सही कहत है। हाँ, ये जौन दुल्हनिया के लहसुन आए ना, हाँ। एमे इधर उधर छिड़क देता ना। चार्ज कर दे, छिड़के, झूठे कह दे। सब पटरकी का है ना लहसुन भाई? हाँ, हाँ, उन्हें का। चलता हमारे लहसुन अलुइया में छीट देता ना। पैसो दे तब चलू। हाँ? पैसो देबो भाई। चला तू अलुइया में छीटा, हमें एकल छोड़ा, आवा। चला, चला। आवा। पैसो देबा ना? हाँ, पैसा देब यार। चला, चला। चला आवा। अच्छा, दिखाओ कहाँ बा? आवा है बा। इधर सुना। हाँ। ये जो आलू देखत है ना? हाँ। ये आलू आए पूरा। इम छिड़के बा? हाँ, इम छिड़क ले। तू इधर ना, तू छिड़कत रहा, हम इधर पैसा लेके आवा। ठीक है। जल्दी आ लेके। हाँ, जल्दी से, जल्दी में आऊ। अब कुछ खाबो बा, समोसा वमोसा? हाँ, हाँ, समोसा लेके आए। समोसा? हाँ। ठीक है, तो का बोले, चार ठो समोसा लेके आओ रे, 800 रुपया। हाँ, जा लेके आवा। ठीक है? हाँ। हाँ, छीटा था। ये में? हाँ, ये में छीटा। इधर से ना? बना छीटा खूब बढ़िया से। हाँ, हाँ, खूब बढ़िया छिड़कल हाँ, जा। छीटा। आ, डा, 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 डा। हो जा जुगाड़ भैया आज तक। आज छिड़क देब, ठेकेदार पता ही नहीं चले। संझा के हमारा अधिक जुगाड़ हो जाए, ठेकेदार झूठ बोल दे कि छिड़के यही तोहरे ले सुने में करे। आज अधिक जुगाड़ हो ही जाए। सार केकर आलू सार, ये का कहे रे सारे के पूरा यार। लहसुन केकर आलू आवत यार, जन के कसरा है। खत्म हो। नहीं, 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 नहीं। मारो, ये केकर आलू है? आओ, सीधा बताइए ना, मारो जी। या। उठाओ का। आओ। हाँ, बताओ। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे। कसरा केकर आलू है, तई के, कहाँ है? आ, केकर आलू है? दादा का लहसुन का है, हुआ छीटे ना भौजाई के। दादा के लहसुन, वो आलू है। दादा का आलू है? हाँ। तो हमसे पूछे ना दादा, हमें लगे रंजन से आएंगे। ना, भौजी वाले लहसुन हम छीटे रहे। हाँ। दादा है, कहे, "कै रुपये थे दिन भरे के?" हमके 300 थे, उनसे हम झूठ बोल 400 बताए, और वो 800 रुपये हमके दे, कहा तो का 800 है, मरे आलू छीट दे, यही बिना आई आलू छीटे लागे। तू तो हमका 300 रुपये दे था। मतलब ठीक है, बस चोरी करबा। तो 300 रुपये हमारा होई ना पाता, 800 हम बतावा चाहे तो पैसा बढ़ाई दे देना। नहीं, हम ठीक दे, दादा आवत है, खत्म होई दवाइयो हुआ, उनका बस। दवाई। दवाई खत्म? दवाई खत्म कैसे? हम भौजी के सुनवा भाई ना भर बात आई। दू दुड़ही भौजी के सुन दे रे बस। ये सर, ये का बताई? चल, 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 जो, जो, बच्चा, मम्मी, चल, चल, चल। से जब पूरे एक अपने छीने ए, ए, दिखाया। हाँ! ए, ए, अरे, सुन, अरे, भौजाई की हालत सुनवा, चापल की तुड़िया। तो न खात नहीं, मर जात है। हाँ, ना, बाबा, ये भाई, भौजाई दे, पेड़वा सहित कटिया भगवान। का हो यार, हम का बताई? मुंद, मुंद, मुंद। का भा? माँ, चपहार चाले ए भैया, आवत है, देखत ना ये ठेकेदार अरे बढ़िया। ठेकेदार निपोरी बम अरे यार, सुना बस, ठेकेदार भाई, सुना, ठेकेदार ये है, कौन का? हमारे हाँ, मैं तो ठेकेदार का बा? तू है? ठीक है, ठीक है। हाँ, मैं है ले ठेकेदार का बा? अरे माँ, वो चलो, वो छीट दे। का? वो है, का दे, वो मरे पोल्ला ला, वो छीटे दे दवाई। उधर क्या रे? कुल्ला ना। अरे यार, हमसे बात कर यार, वो का तो बात कर। हियाँ आवा। ए, चल उधर चल। इधर सुना। हाँ। हियाँ कहाँ? हियाँ। सुना पहले। इधर सुना। हाँ। का बाबा, मटर है तोहार? मटर है और हाँ। पालकी है। मटर पालकी हाँ, है? धनिया बा। जामत बा कि नहीं जामत बा? नहीं, जामत बा, मोटात नहीं बा। मोटात नहीं बा? हाँ। ए, दो बची रे। नहीं, तनी पानी नहीं दे। इधर सुन। हाँ। इनका बताया जी। हाँ, इन पानी भर दे। अब वही 10 लीटर पानी मिलाए के घुरिया डाल दे बस। हाँ, हाँ। जब कहीं का मोटान ना, जब छिया पातर पातर पालकी बोला तो का हो जाए ना? अब भौजाई यही उनके कहे तो पैसे देबे नहीं हो कब से। ठीक है? ठीक है। हाँ, हो जा, हो जा। का बतला दे तू लोग? वो बतावत रहे कि मतलब इनका छीटे क्या है भाई, इनका छीट के चली जल्दी तो हम से। जाए बा? हाँ? आ जा, छीट हाँ, के। तू चला, हम आवत है। हला, हाँ, छीटे, ठीक हाँ, बा? हाँ, ठीक। पैसे दे भाई। ऐसा चबार के ना जाओ, देखा चार पेड़ लहसुन या पेड़ डुलुही को बिगाड़ दिए तो अखिया में। चला, चला, जाते हैं। ए, इधर सुना। हाँ। इनका बंद करा। इनका बंद, इधर सुन। हाँ। देख, हम बताई, भौजाई लहसुन छोड़, इस छीटे फीटे वाला, हाँ? हाँ। और चला इनकी पालकी में, इनका पालकी में सिर्फ 10 लीटर पानी मिल के चपा के हाँ, पानी। का इनका पता बा का दवाई बा, ना दवाई बा? हाँ। हाँ? हाँ। ठीक है, चला। चला, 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 जल्दी, जल्दी, चला। पालकी इनका बनाए छीने, आज हम पालकी पालका बनाए।